खाए लागी भौजी लोग। अहि रे मोरी मैया, ऐसन नंदोई भला केकर होइहैं? बनियाइनिया पहिने चला आए बहिनी। सुखी रहो भैया। का बात है, अपनाई आशीर्वादवा दिहा गए? अरे भैया, ऐसन बात नाई है, दियाब काहे नाई दादा, उहो ना कहा नंदोई। जिया, सुखी रहा बाबू, और हरिया कहाँ दादा? अरे अब इहो पूछे वाली बात हुआ? दखिनहिया, हाथ झुलाए या चला आया है रे। हाँ दादा, एक ठो पार्ले बिस्कुट नाई। टूटही बतासा तो लावे वाला नाई हुआ, अब पार्ले लइहैं। सही कहित है दखिनहिया, टींग उठिया रे, जब्बै मन कही तब्बै चल दिया या ससुरारी। अजी जी टुकुर टुकुर यही वरिया मुँह कइ के ताकत है। अब भैया कहिहैं हमरे बुराई होत है, वहर मुँह कइ लियो। तो का करबू, जब आवा करत है हरदम। जब इनका मेहरारू नइहरे हरदम आवा करत ही, तो उन्हीं चक्कर में इनहू आवाला छुछुआत। अच्छा, ये अबकी घर तक चलें, तो इनका मुराही झार लियो। हाँ, जवन चीज इनके ना नीक लागी, वह बना के दिया जाई। अच्छा सुनो भौजी लोग, एक ठो आप लोग से बात कहबे हई। अरे भैया, एक बात नाई, 100 बात कह दियो, सुने का तैयार है। कहो कवन बात हुए? और ना हुए जीजी, खेतवा से लौटी आवा जाए तब सुना जाए, तब तक भैया ही ठाढ़ रहा है, 2 मिनट का काम है। अच्छा बहुरहियो, तू बड़ी होशियार हो। अरे अबहीं जौन कहत हो का सुन लियो, का पता नंदी का बुराई उराई कह के हिस निकल जा, घर तक ना जा। हाँ जीजी, सही कहो। अच्छा पूछो, का कहत है? का कहा जात रहा भैया? जाओ जाओ, आप लोग खेतवा से निपट आओ, तब्बे बताई। नाही भैया, बताई दियो, मनमा लाग रही, सुन ली ठीक अब आए। कवन पता खेत में केतना देरा लाग जाए। वही लहसुनवा में की घास नोचे का रहा, तब अगर नोचब भैया, तो जैसे से घास देखब, वैसे से टाइम लागी। नोचत जाब, नोचत जाब। ऐसे अच्छा है कि सुन ली तहार बतिया। अब ना तो बात हो, जिउमा लाग रही कि ठाढ़ है वहीं, तो नाई ठिकात है ना। बात यह कहित है भौजी लोग कि मने ई बताओ कि अपने नंदिया क समझाए नहीं पौती तोहरे लोग कि मर्दे लगे रहा है। यही गाँव मा खेती बारी, जर जमीन, घर दुआर लइके बसि गयन। एक टोला आप लोग बसी हो, हर टोला हम बसा हई। अब यही गउँवे मा आइके जब बसि गयन, तब उनका मन नाई लागत बा, तोहरे लोग के लगे रहती हैं दौरी दौरी। अरे नंदोई, काव बताई, हमरे लोग बाबू खुदै परेशान है। देखो, कहे वहे ना जाए अपने मेहरारू से। हाँ भैया, देखो, कहे वहे ना दादा, नाई तो जो कहूँ नंदियो हमरे बूढ़ा से कहि दिहैं तो बूढ़ा जवन मेर करकच पसरिहैं घर माई। नाही भौजाई लोग, हम का करे कहे जाई, हम्मे कुल मालूम बाय। जवन नंदी घूमी घूमी हरदम नैहरे रही, केतना भौजाई खुश रही है वह नंदी से। हाँ तो भैया जाने रहो, ऐसे हमरे लोग ही जैसे माँ जो सैत के बनाए बनाए का तैयार हुआ, तैसे अइहैं दौरी दौरी दाँची आ रे, खाई लिहैं, खाई के वही वसारा म बैठ जइहैं। और राही चलत जतना मेहरारू बिटिया गाँव के जइहैं, सबका रोक रोक के गप्पा मारिहैं घंटा घंटा भर बतुआई, न जानी केतना बतिया उनके लगे है। अब की भैया ही स्कूटिया में बांध के घेर्रा जो लिहे जाते हुई, तो तहार बड़ी मेहरबानी होत। अरे भैया, आपन दुख हमरे लोग केसे कही, बूढ़ो से कहे लायक नाई है। कपड़वा उपड़वा नहाए धोए का वैसे कचर के नलक लगा धई देती हैं और दुई दुई रोज का सरियाए रहती हैं वहीं। तो चाहे ललका जीजी भई, चाहे बड़की जीजी भई, चाहे हम भई, चाहे पछुआहा भई, केहू न केहू जरूर उनका धोत फींचत है। अब का करा जाए भैया, अब उनका नहाए का कोनो टाइम फिक्स नाई है। हाँ, कहियो 1 बजउआ नहाइहैं घाम देखी के, तो कहिहैं आज हमरे बड़ा गर्मी लागत बा, 3 बजउआ नहाए लिहैं, तो कहिहैं दादा आज बड़ा ठंडी बा, घाम होई तब नहाब। अरे उनका नहाए कोनो टाइम ही नाई है, तो अपन जब जब पहुँची नलके लगे ते छाँटि देती हैं। अब का करें भौजाई लोग? और जाति का भैया अपन लड़िकनो नाई संभारी पौती, आठ आठ नौ नौ ठौरा पैदा कइ दिया हो तू। मने बताओ, कोनो यहर रोइहैं, कोनो वहर रोइहैं, एक ठुक ना होइहैं तो एक ठुक खाना माँगी, तो एक ठुक कही हम टाफी रिया, बिस्कुट रिया, डकाऊ रिया, उरकुरे रिया, कुरकुरे रिया, दिन भर कुल लगाए रहत हैं। लइ जाओ नंदोई यही स्कूटरिया में अबकी घिर्राई का सही। लइ जाओ, अबही नवै ठौरा है, 12 दर्जनवा पूरा कइ दियो। अरे भौजी, हम तो चाहित है एक दर्जन लड़िके हमरे रहैं। जब कुल ठानि के बेटउए हमरे होत हैं, तो हमें कौन तकलीफ है पैदा करे में? इहौ ना कहा कि लगातार बिटियवे होत ही कि डेराई, कैसे बियाह गौन करब, कैसे पढ़ाई लिखाई। जब झारी झारा झारा बेटवे हमरे होत हैं, तो हमें कौन टेंशन है? अब देखो भौजी लोग, नौ लड़िकन मा हमरे खाली एक बिटिया बाय, आठ ठौरा बेटवे हैं। तो आपन दुई चार ठू और बेटवे होइ जइहैं, कौन हमा ऊ है? और बेटउए होइहैं भौजी लोग, जाने रहो, जब होत हैं लगातार तो बेटउए होइहैं। ये मोरी मैया, जान परत जग जीत लिया था। झारी झारा बेटउए होत। एकदम से लइके जाबो। काहे भौजी इतना हड़बड़ा के बोलत हियो? और का करे आई? मने दखिनहिया तोरे देखात नाई है, बनियनिया और पैजामी में बेचारू चला आया है, तो ले नाई जइहैं? सूट बूट मा आए होत तो रतियो रुकत कहो भैया। काव रात रुकिहैं कहो भैया, जब यह टोला ससुरारी वह टोला अपना बसा है। अरे नाही हो भौजी लोग, रतिया रुकब, उनके महतारी का रतिया भर भरब कि अब से अपने बिटिया का हरदम आने आने ना करे रहो। यही गउँवे मा जब बसि गई तो एक टोला से दूसरे टोला तनिक भर घुसुक का अपने बिटिया से भेटाई लिया करो। तनी रतिया भर ससुइया का पलझावत टाइम लागी ना। देखे दखिनहिया, अरे एनहू बड़ा चालू है रे, खाए के मारा चला आवा है और नीक नीक बना खवाइ दिया जाला पुलुक पुलुक हमरे लोग। और का जीजी, हमहू क लागत है, सवाद लइ लेला, ओकरे बाद मेहरारू भुलाइ जाला। हाँ, ओकरे बाद चाहे जेतना दिन तक वो नैहरे परी रहे, पूछता नाई। हे भौजाई लोग, हे, ए। आ देख ले हो जीजी, हो बोलावत मेहरवानी, ताक देवरिया। का हुए नंदोई, कुछ कहे है? अबहीं कहाँ कुछ कहन भौजी लोग, इहै कहबे रहन कि आपो लोग बहुत सम्हरि सम्हरि चलै हो, लड़ा करो रोज, जतना लड़ि पाओ छक्का छोरि के लड़ा करो अपने नंदी से, कि जौने कचाई के अपने घरे दुआरे परी रहें लेकिन नैहरे ना रहें। आ जाओ भैया, मने दादा चली नंदी से लड़िका अपन करिया जानो चाही, माई धिया एक होइ जानी तनी घरे में। हाँ, और जौन हमरे बुढ़ऊ हैं, जुरते लाठी लइके हमरे ऊपर दौड़ाना। तब तो आप लोग बड़े कष्टी में हो। आ जाओ भैया, कष्टी फष्टी में नाई है, अब वह कहा है कि बचावा जात है। और हमरे लोग गत केहू बचायु नाई पइहैं जतना बचावा जात है या भैया। हम तो यह कही था नंदोई कि अब की कैसो लइ जाओ, और वहीं लइ जाए के कूचो हमरे नंदी खूब। गब्बरी होइ गई है, माई का बड़ी दुलारी ही, इतना कूचो कि उनका नैहर छूट जाए। इहे तो बात है भौजी, हम मेहरारून के ऊपर हाथ ना उठाइत। ऊ कौन मर्द साला जौन औरतन के ऊपर हाथ उठा के आपन मर्दानगी दिखावे? मर्दानगी अगर दिखाना है तो मर्दानगी दिखावे जाए अखाड़ा मा और कुश्ती लड़ें और पटकें पहलवानन का, तब जानी कि मर्द हैं। मेहरारू तो नरम कोमल होत ही, उनसे तो जीती ही जाबो। दहिजरू क नाती, यतने पानी में है, एक बार मेहरारू मुहातो है। आ चलो हो जीजी, वह वाली हाल है, एक जनम दुई दलियो नाई। अरे ई हथवा काटो, तौ वतने पिराई, ई हथवा काटो, तौ वतने पिराई। ओहू हथवा खुनमा लाले रही, तो यहू हथवा खुनमा लाले रही। वह न कहो के मर्द मेहरारू मुहात है एक बार, और बड़ी बात आवत है। वह कुल तो हमहू सोचित है। ए भैया, अब यहाँ खड़ा होइके बेरथ हमा बतुआए कुछ मिली नाई। अब चलो घर ही चलो, पानी धानी पियो और का कही। हाँ, फालतू क्या अपन टाइम बर्बाद करे हमसे, करिहा अपने मने के। और का जीजी, नीक कहो। का पता हमरे लोग से बतिये लेत हो, बाद में मेहरारू बताइ दे कि तार भौजइया ऐसे ही। कहो जीजी। हाँ दादा, कुछ होइ सकत है, सही कहे था। सतर्क रहो दादा इनसे। चला ले जाए नंदोई घरा। चलो, चलो, आओ बैठ लो भौजी लोग, घरा तक दोनों जनी। अरे नंदोई, मजाक करे लागे हो का? मने दुई परक पर काउ बैठ ली? अपना आओ, ऐसे ऐसे घूम के हमरे लोग ऐसे जात है। हाँ भैया, दुई परक पर काउ बैठ लिया जाए, अपना आओ घरा पहुँचो, हमरे लोग पहुँची था। चलो, चलो, अच्छा ठीक है, नाई बैठबू जब। खाते हो नाई फरवा हो, भौजी उजी लोग बनाई हैं, देखत हो, फरक साथे चाह है, और फरक साथे चाह मिल जाए तो मजा आ जात है। एक कट्टी फरा काटो, ओकरे बाद एक घुट चाह पियो। तू जानत ही हो कि हमरे फरा वरा नाई नीक लागत, तो भौजी ओजी से फरा का करे बनवाए दिहू? यही मारा बनाए है, खूब जानत रहन कि इनके फरा नाई नीक लागत, जानबूझ के बनाए बाटी। ए नंदोई, पनिया धई दी वहीं, पनिया पी लियो। हाँ, हम लोटम लिहे ठाढ़ बाटी, अपन कुल्लो सुल्ला कइ लिहो। देखत हो, भौजाई लोग हमरे कसियावा में एकदम ठाढ़ रहा कराइली, ऐसन भौजाई केहू नाई मिली है। यही नाते तो रहलू यहीं, कौनो सुतार चीज नाई बनवायू, फरा बनवा के धई दिहू। अरे बराबर स्पीटर चाय इतना कुल गाढ़े दूध डार के भौजी ओजी बनाए ही, और फरा और चाय कहाँ खाए मिले हाली। हम तो जनते रहन कि नाई तोरे नीक लागत, लेकिन कहन के जाने, भौजइयन के तो हमरे कुल चीजिए तोरे नीक लागत, तो फरो नीक लागे, खाए लेबो। अब हमें कौन पता रहा। उठाए लइ जाओ ना भौजाई लोग, भात वात हुए तो खूब बढ़िया फ्राई कर दो, हरियर मटर वटर, टमाटर वमाटर डारि के, धनिया के पाता वाता, और एक लिहे जाओ। नाई खाए पाइत, हमरे अरा फरा नाई नीक लागत। भाई नरकरिया ललकी दखिनहिया, अब तो ऑर्डरो दे के बनवाम परक गई रे। हाँ जीजी, अबहीं तक तो जौने दे दिया जात रहा तौने खाई लेत रहे, अब तो दादा ऑर्डर देवे लागे। यही से जब ढेर अनात बात आवे लागे दौरी दौरी, तो जान ले उनको शर्म खुल जात है। और मूड़े मूतब शुरू कर दिया था। आ चुप रहो ये दखिनहिया, तो औरत जते जौने जबानी बोल बोले लागल। नाही तब कहूँ न पूजी। ए भौजी लोग, रहे दो फरवा, हम खाई लेत बाटी। और चहिया तो एक गिलासवा पीबे करिहे, गिलासवा हम पी लेबे, दुइ गिलास धले ही। और जाओ ना, बटुलिया में भतवा देखो हुई, अगर हुए तो फ्राई कर दियो, ना हुए तो गरम गरम ताजा चावल छोड़ दियो, ओकरे बाद में फ्राई करके निकल आई और खाई ले। अब बहिनी, अब बटुली में भात वात ना आए बचा हुए, तहार लड़के खाए वाक चिक्कन करे हुई हैं, जनते ही हो। अरे तो जाओ ना, ताजा भात छोड़ दियो, ना छोड़ो तो हम अम्मा से कही, अम्मा छोड़ा। अरे हमार बहिनी रहे दो दादा, अम्मा उम्मा से ना कहा जाओ, ना भैया कहिया कि निरहक दमाद आए रहा ना तो इनके लोग कचाए जानी से उहे नहीं कह पौती। हाँ, वन्ने तो निरहक लागल। चल ना रे ललकी दखिनहिया, चल, अब खूब ढेर का ललकी त ललका मरचा काट, आज इनका भभवाई दी, वह करही खाए। बवंडल यस, जान परे भूत उड़ गई। का भो, का सोचत हो? जैसे कुछ संकोचात हो, सोचत बाटे हो। कुछ सोचो ओचो ना, जाने, अब हमार माई दादा जियत हैं, कोनो भौजैयन के डर नाई परी बाय। अब जो तो कह देती ना कि नाई बना पाई, त हम अब बनाए देतन के लोग का करनी। हम यह सोचित है कि अकबाजी जब करवा गौरिया तोहरी हन अकचान रहा तब आए रहन, तब्बे तोहरे लोग के भौजी से कह दिहन फरावरा हमरे नाई नीक लागत। और यानी के लोग जनतो ही, तब काहे आज बना का गवे ठार दिही फरवे? हम्मै लागत है जानबूझ के किही हैं। तोहरे नाते हमरो इज्जत नाई होत है। तू दौरी दौरी हरदम नैहरे आवती हो और तुहैं लेवक चक्कर मा हम आइत है। अगर तू परी रहो हमरे घरे दुआरे तो साल डेढ़ साल पर आई तो इज्जतियो हुए। तू ये तो जानत नाई हो, जाओ हमरे गउँवा में देखो, चाहे 5 बरिस पर आवे तो जितना इज्जतिया तहार होइ जात है ना, इतना इज्जतिया उनके लोग का नाई होत है। तू तो भागदार हो, तहार तो इज्जत होत है। दौड़ दौड़ आवत बाटे तब्बो इज्जत होत है। देखो भौजी लोग मारे डर के गई भात वात फ्राई कराए। और यहाँ चाहे हमरे गाँव में 5 बरिस पर केहू के दमाद आए जाए, तो जितना तहार कदर होत है उतने उन्हू लोग के, और तहार तो ढेर होत है। हल्यो ल्यो तो तू ही खाओ। अरे भला भाई, इतना सट के ना बैठो, जानत हो नैहरे है। लियो, अब ठीक है। इतना दूरियो नाई कहे रहन, जितना चला गया एकदम पार्टी लगे दंताक बैठे हो। अब देखो, अब ठीक है। हाँ, ऐसे मीडियम मा रहो, ना एकदम किनारे, ना एकदम वो बीच में बैठा रहो आराम से। अगोरो अब्बा भौजी ओजी लइका आवत ही, जौन बढ़िया फ्राई कइ दिहे कि का बात। चले के नाव तो नाई लेत हूँ। आ जाओ भला बा, काव करकच करे रहलो जब आवलो तब कि चलो चलो। मने तू जानत हो कि जब तक महतारी बाप जियाला तब तक नैहर रहत है, ओकरे बाद मा भाई भौजाई लगे के आवत ना आई। भय वे तो जानो वही खून पानी के रहत, मुहाबो करत है, भौजाइये तो सोचली मढ़ी आई गई। वैसे जो दुइ चार रोज का आए तो नीक लागे, वो दुइ चार बरिस रुके के नाव लइ लेब तो भौजाई लोग का मुँह फूला रही जैसे कुप्पा। तो जोली कामन महतारी बाप जिया तो तोलिक तो रह लेवे दियो। हाँ, ओकरे बाद कहबू हमार भयवे मानन मोहात है तो ना जाई। तो का करी भला भाई, मने अब तोरे नाते अपन भाई छोड़ देब का? माई दादा के जरिए से वो भैया बहन के तो निशानी रह जात है और का रह जात है? वह तो हम कही था, अभी महतारी बाप के बहाना मारे थी, तब भाइन का बहाना मार के रहबू। हमार तो जीवन व्यर्थ होइगा तुझसे बियाह कई के। अरे भला भाई चुप रहो, भौजाइये सुन लिहे तो काव कहिए कि कौन मेरा है दादा, ऐसे बोला ना हमरे नंदियस, आपन बेइज्जती करैबो। बे तुम्हें हमरे अम्मा अम्मा सुन ले ऐसे भौजी भौजी तो ये कहिए निहायत बिगड़ैल दमाद है। हई चुपाई मारे चहिया पी लियो और ऊपर वाले से मनाओ कि अभी हमार माई और जिए कि जने हम नैहरे आवा करी। काश हमरे मुँह मा 32 दाँत होते न कमाई आजे मरी जाती। मोछिया बड़ा नीक लागत है तोरे ऊपर। अच्छा पी लो चहिया, ठंडात है। ऐसे घर ही चल के निहरतू मोछ वोछ हमार तो कोनो बगद रहा। का भला भाई जाए जाए करे बाटे, निहायत हो, चलावा करो ना घुसुक के। यही गउँवा में खेती बाड़ी लिखा है का, बनावे खाए के ढंगा है तोरे तो अपन हम रुकी रही थे और का हो। करकच ना करो भाई, तमाशा ना देखाओ, चाह पियो चुपाई मारे, बेइज्जती ना करो। अरे तो दूनो पी ली, एक ठू तहार हो, तू आपन पकड़ो। देखत हो केतना सोझ है तोरे लोग का फुफ्फा, बात मान जाला चाहे जौन कह दी। हाँ हाँ पीत है।